आज बहिनी हम निमुअन्ना बनावे जाइत हन मटर के खूब बढ़िया। हमरे मरसेदू कहिया निमुअन्ना, भात रोटी बहुत नीक लागत है। जाइत हन आज उहई बनावे। अरे हमार मरसेदू गए हैं कामे पइहाँ, अब अइहैं तो बनाई दे देबे, गरम गरम खाए लिहैं। भाभी, ए भाभी, अरे कहाँ गए ए भाभी? का होई बाबू, का करे बुलावत हो? दीदी का का करे बुलावत हो? हमें बताई दियो, जौन काम हो बताई दियो, हम कई ली। हरामजादी नहीं के, तोका के बोलावा है रे? तोका के बोलावा है? हम भाभी बोलाए थे कि तू का बोलाई थे? अरे बाबू, कौने काम से दीदी बुलावत हो? तो हमें बताई दियो, हम तोहार पत्नी होई तो हमें ना बताई दियो, बताई दियो हमें। हरामजादा नहीं के, चुपचाप चली जाओ, तोहार हमें नाई काम है, जाओ। का हो देवर बबुआ, का करे बुलावत हो? अरे भाभी, तू कहाँ चली जात हो? ई करमुखैया आए के दिमाग खराब कर देती। तू का बोलाए थे, तू करमुखैया आए के पहुँच गई। तू देवर बबुआ, हमरे बगैर तोहरे एको मिनट के लिए चैन ना है, बताओ कौन काम है? अरे भाभी, ई कहित हन, आज हमार सिर बहुत ज्यादा दुखत है, तनी दबाई दियो, तोहार हथवा लागत है सिरा पे, तो हमार शरीरिया भर पूरा सही हो जात है, जानो, पूरा दुख दर्द खत्म हो जात है। अरे देवर बबुआ, तो मने हम भाभी केकर होई? अपने देवर बबुआ के हम भाभी होई। लाओ, लाओ, जल्दी से सिर दबाई दी थे, लाओ, अब ठिकाई जाई तहार सिर। बाबू, ऐसा भेदभाव काहे करत हो हमरे साथे, आय? हम तहार पत्नी होई, ला हम सिर दबाई दी। हरामजादा नहीं का, ठहिन से चली जाओ चुपचाप, तोहार हमरे नगे नाई काम है, चली जाओ करमुखैया नहीं के। हमार आदमी हमरे साथे बहुत भेदभाव करत है, अब हम का करी? ए जेठानी जी, आराम बैठ के ना किहो, जाओ किचन में के पूरा काम खत्म कर दियो, बर्तन तो धोई लियो, बाथरूम में कपड़ा पड़ा है सबका, जाओ पहले को कपड़ा धो के फैलाई दियो, सूख जाए। हाँ भाभी, जौन कहा थी जल्दी जल्दी सब काम कर लियो। और हाँ सुन लो, हम दोनों जन के लिए दो कप चाय बढ़िया से बना लेके आओ, हम देवर भौजाई के लिए आराम आराम से बैठ के पी। अरे देवर बबुआ, चलो कमरे में, तहार सिर दबाई दी, ठीक हो जाए तहार सिर। हाँ भाभी, सिर हमार बहुत ज्यादा दुखत है। और भाभी, जब आप हाथ लगाए देते हो सिर पर, तो सिर का दर्द पूरा खत्म हो जाता है, बहुत आनंद आवत है भाभी। अरे हमरे देवर बबुआ के तो एको मिनट चैन ना है हमरे बगैर। अतना गुण खिराए ही हमार जेठानी हमरे आदमी पहिया कि हमार रह के गुदसुआर है। एको काम नाई करती, सगरो काम हमसे करावत ही। लेकिन उनके कौन गलती, सब हमारे आदमी के गलती है। हमार आदमी हमें नाई मानत जानत है, कैसे हमार जीवन कटी? अरे बहू, का होई गई, काहे इतना परेशान है बहू? नाही मम्मी जी, कोई बात ना है, कुछ ना है, ठीक ठाक है मम्मी, कोई बात ना है। अरे बहू, कुछ ना कुछ तो गड़बड़ है। हमार बेटा कुछ कहिस तुका का? काहे मुँह लटकाए हो, हैं? हमार छोटी बहू हो, काहे ऐसे मुँह लटकाए? कुछ हमसे तो बताओ, जैसे तोहार महतारी वैसे हमहू होई, हमें आपन महतारी जानो। बहू बताओ, का बात है, का दिक्कत परेशानी है? मम्मी जी, हम आपसे का बताई मम्मी जी, 3 साल होइ गए शादी के, हमार आदमी हमें नाई जानत है कि नू हमारे मेहरारू हुए। हमें शादी किए से कोई नाई सुख स्वाद है मम्मी जी, हम कैसे आपन जीवन काटे? दीदी के चक्कर में पड़ा रहत है, हमें नाई बलकारत है। गोहरावत रहे दीदी कहिया, हम चली गए, हमें भगाए दिन डांट के, ऐसे बोल के दीदी से निकाते सिर दबाई दियो। मम्मी जी बताओ, हम कैसे इतना कई दिन काटी? जेठानी से नहीं सिर दबवावत हैं, हमसे डांट के भगाए दिया थे, कहते करमुखई हूँ। मम्मी जी बताओ, आप लोग तो देख के शादी किए रहा, ऐसे करमुखई से शादी काहे कई दी रहा अपने बेटा के? हमार जिंदगी काहे खराब कर दी? सासू अम्मा, हम ना रह भैया घर में, हमारे साथे बहुत अत्याचार होत है। 3 साल का दिन बीत गए, हम सोची अब सुधरी आए, अब सुधरी आए, सुधरे के नाम ना लेते हैं, वही जेठानी के पीछे पड़े हैं। हम जानते नहीं कि हमारे मेहरारू है। छोटी बहू, परेशान ना हो, तोहरे वजह से हमहू बहुत तकलीफ है, लेकिन कोई बात नहीं, अपने बेटा का हम समझाए बुझाए के रखब। छोटी बहू, समझदारी से काम लियो, अभी नादानी है हमार बेटा, उसके अंदर नादानी भरा है, हम अपने बेटा का समझाए। बहू, छोटी बहू, उनके तरफ कुछ ना ध्यान दियो, सब ठीक ठाक हो जाए। अरे देवर बबुआ, तोका नाई देखी थे एको मिनट तो हमरे चैन नाई पड़त है। पता नहीं काहे इतना तुहे मोह लागत है। अरे भाभी, वह हाल तो हमरो है। अरे तोहरे बगैर हमरे कहूँ एको मिनट चैन नाई है। अरे हम ड्यूटी पे चला जाइत हन तो हमेशा तोहरे निगाहवा हमरे सुरतिया में यहाँ नाचा करत है, घूम घूम नाचा करते, यह मना करते कब घरे चला जाई, कब देख ली। अरे अब का बताई, करमुखैया से हमार शादी हुए गए, हमार तो जिंदगी खराब हुए गए। अरे देवर। देवर जी, चिंता काहे करत हो? तोहार जिंदगी सुधारे वाली हम हन नहीं, हम तोहार जिंदगी सुधार देब। और करमुखिया तो खाली एक नाम के लिए तोहार मेहरारू होई ना, बाकी तो तोहार हम गोरी गोरी मेहरारू हम हन कि वो करमुखिया, करमुखिया तो खाली वैसे एक नाम के लिए ही, तोहार पत्नी हम हन। हाँ भाभी, देखो भैया न कहीं जान पावे, नहीं बहुत बुराई हो जाई, ऐसे हमार जीवन कट जाए तो ठीक है। अच्छा देवर बबुआ, कब ले चलबो हमें हनीमून घुमाए? अरे बस भाभी, दो चार दिन में निकरे वाले हन, बस पैसा मिल जाए थोड़े, बस निकल लिया जाए, बैग वैग पैक करके तैयारे रहो, बस चल दीन जाई। ई तोहरे दू जन के बीच में कवन चक्कर चलत है, आय? हम सब देखित हन, उड़त चिड़ैया हमहू परखित हन। का हुआ सासू अम्मा? ए राजू, तू थोड़े ध्यान से रहा कर, समझो? भौजाई के अपना पत्नी माने का कोशिश मत किहो। तोहरे घर में तोहार मेहरारू ही, जितना तू अपने भौजाई के इज्जत देत हो, उतना अपने मेहरारू के इज्जत दीन करो, तो तोहार घर बर्बाद ना होए, सुधर जाए। आई घर बर्बाद करत हो, हैं? तुहार सबका यही मेर के चाल ढंग है। छोटी बहू हमार रोत ही, 3 साल के दिन बीत गए, वका तू नाहीं जानत हो कि हमार मेहरारू है, भौजाई के पीछे फिदा हो। अब बड़का लड़का हमार नाहीं जान पावत है, हम नाहीं बताइत है, हम सब जानित तोहार दू जन के खेलिया। नाहीं बताइत है कि घर बर्बाद हो जाई, घर कौनो मेर चले दियो, सुधारित हन। कई मर्तबा तोहरे सबका ऐसे पकड़े न है रंगे हाथ, लेकिन नाहीं बताइत है कि चलो हमरे पूत पतोह में कहियो सुधरी है। तू कब सुधरबो, आय? तुहें सुधरे के नाहीं है? अरे अम्मा, कुछ तो नाहीं हुए, का होइ गए अम्मा? तुम्हें कुछ गलतफहमी होइ गई का? दहिजरक पुतऊ नहीं के, हमें गलतफहमी होइ गए है। अरे तू मोछिया दरिया तोहार हम बीन डारब दहिजरक पुतऊ नहीं के, ई ना जानब कि तू हमार लड़िका हुआ। गाय खनऊ नहीं के, ए घर ही में तू गाय खात हा, तोहरे मेहरारू होते हुए तू भौजाई के पीछे फिरा हा, वका कहत हा करमुखैया हुए, का देख के करो रहा? बियाह में देखे गयो रहा, बियाह से पहले बलाई ना देखे कहीं, तब का देखिस रहा रे दहिजरक पुतवा नहीं के? जब तोका गोरहर पसंद रही तो वही कह देतिस कि हमें का करी कि ना करबे। मने अतना सम गुनमा आगे हमार पतोह ही, तनी सांवर ही तो तू ओका नहीं पसंद करत हा, ओकर जिंदगी खराब कर दियो। 3 साल हो गए ओका तू जनते नहीं कि हमार मेहरारू हुए, भौजाई के पीछे फिदा हा। ई हरामजादी चुरैलिया, ई हिप्पी कटाए, ई खाली रुपया भूखी ही। अपने मर्दे के पठाए ही परदेस, और तोहरे पहिया उड़ावत ही अपन जान फिदा ही। हरामजादौ नहीं कहे। आओ जो हमरे बड़के बेटवा फोन तो तुहें बताई चुरैलियो। अरे सासू अम्मा, हम कुछ नाहीं कहन है। अरे, ये कही ना देवर बबुआ कि हमार सिर दबाई दी, वह आन ना कि चलो सिर दबाई दी थनी और का, और हम कुछ नाहीं कहने सासू अम्मा, इन्हीं गोहरावा करते हैं हम तो इन्हें नाहीं बुलाई थन। ई बताओ रे दहिजरक पुतवा नहीं के, तोरे मेहरारू नाहीं ही, ते काहे भौजाई से ऐसे सिर दबावे? ते अपने मेहरारू से कहतिस, तोर मेहरारू सिर ना दबावे तो हमसे बतौतिस कि नाहीं सुनत ही, तो हम ओका डांटित बोलित। तोरे मेहरारू होते हुए ते भौजाई से ऐसे सिर दबावे, घर ही में ते माछी उकरत ही, उ घर ही माछी देख दी लील पाई दहिजरक पुतऊ नहीं के, उ गई किचन में खड़ी रोवत ही हमार पतोह नहीं, अतना नीक पतोह ही, तनी बस सांवर ही वका मार के कौनो कदर ही नहीं किहा है। अब सासू अम्मा हम का करें, इनके पहले इनके आदत पड़ा है, जैसे पहले सिर दबावत रहे, खाना वाना हम इनसे मांगत रहे, वह इनके आदत पड़ा है। ऐसन है, ज्यादा हमें बेवकूफ बनावे के कोशिश ना किहो, समझियो? तो भौजाई खा रहे हो, मेहरारू बने के कोशिश ना किहो, दूसरे के तू जिंदगी बर्बाद करत हियो, तू ओका समझावे बुझावे तो आई ओकर जिंदगी उलझावत ही, ओकर जिंदगी बर्बाद करत ही तू। अरे नाही अम्मा, ऐसन कौनो बात ना है। अरे उ कौनो मेर खाना बना देती तो नीक नहीं लागत है, के जाने कौन बना देती, कभी नमक ज्यादा, कभी मिर्चा ज्यादा, तब का ओकरे मन के पसंद के हम खाई? अरे तब ते अपने पसंद के अपने मेहरारू से बताओ कि हमरे ई पसंद है, हमें एका बनाई दियो तो बनाई दिए। जब 3 साल होइ गए ते उसे बोले के राजी ना हस, तब तोरे पसंद के का जान पाए कि तोका कौन चीज पसंद है? आय, उ तो अपने मर्जी से बनावत ही कि नीक रहा है, नीक सबे खात पियत है। अब जब तोका नाई पसंद है तो तोका बताई दे कि हमें यही मेर के बनाओ, वही मेर के बनाओ पसंद है। तो जब भौजाई के हाथे खाए है, भौजाई के पूजे है, तो मेहररो के हथवा कहाँ से नीक लागी? अब हम कुल खोल के कही, तोर महतारी हुई, तोरे शर्म लिहाज नाई आवत है, दहिजर पुतवा नहीं के। हम जाए थे कुछ दिन के लिए न्योता करे, और न्योता कह के अइबे, जब तक भरे हम घर तुहें सुधारे के दू जन का। अगर घर में कोई बिगाड़ या कोनो बात बना नाई बना, खराब भवा, तो तुहें दू जन का घर में रहाई ना दे, तुहें दू जन का घर से फेंक दिया उठाए के। ठीक है अम्मा, आप जाओ, हमरे पे विश्वास करो, हम घर सुधार लेब, हम तोहर बड़ी बहू हुई, हम सुधार लेब घर। अरे भाभी, अब तो अम्मा चली गई, अब तो और बढ़िया होइगा, हमें सबका मिले जुले में यहाँ कोनो दिक्कत परेशानी ना है। अब ओका करमुखैया हरामजादी कुछ बोली ना पाई, अब कोई बोलैया ही ना है। अम्मा ही रही कि जौन बोलत बोलत रही। हाँ देवर बबुआ, सही कहे, अब अम्मा चली गई, अब दिक्कत परेशानी कुछ ना है, आराम से हमरे सब रहा जाई। ए सुनीता जेठानी, सुनीता जेठानी, मेरे लिए चाय ले आओ, मेरे देवर के लिए। हाँ दीदी, आपने मुझे कुछ बुलाया है क्या? अरे बहरी हो, सुनती नहीं हो? मेरे लिए चाय ले आओ, मेरे देवर के लिए, हम दोनों आराम से चाय पियेंगे बैठकर। दीदी, मेरा सिर बहुत दुखता है, आप ही चाय बना लो ना। देख लो देवर बबुआ, कैसे जवाब कर रही है, देख लो। करमुखैया हरामजादी नहीं के, चुपचाप चली जा, चाय बना लेके आओ। और हाँ, सुबह नहाई हूँ, बाथरूम में कपड़े पड़े हैं, धो के डाल देना। सासू माँ भी चली गई, वो तो रहती थी तो कुछ बोलती थी, अब तो वो चली गई, अब हमारे पक्ष में कोई बोलने वाला नहीं है। ये देवर भौजाई देखो हमारे साथ क्या कर रहे हैं।